बोले हमरे हाथ के कंगनवा, घर कहिया अइबो सजनवा। रहि रहि के रोए मोरा मनवा, घरे कहिया अइबो सजनवा। रुपया ना चाही, गहनवा ना चाही, रुपया ना चाही, गहनवा ना चाही। रहो हमरे अखिया के समनवा, घरे कहिया अइबो सजनवा। बोले हमरे हाथ के कंगनवा, घर कहिया अइबो सजनवा। रहि रहि के रोए मोरा मनवा, घरे कहिया अइबो सजनवा। रुपया ना चाही, गहना ना चाही, रुपया ना चाही, गहना ना चाही। रहो हमरे अखिया के समनवा, घरे कहिया अइबो सजनवा। का बात है हमार बड़की जिज्जी, बड़े जने के तो बड़े बेसब्री से इंतजार करत नजर आवत बाटिउ। अरे ललका, बेसब्री से इंतजार तो करते ही तोहरे बड़े जने के। साल भर के बाद कहूँ आवत बाटे बम्बई से, आँख तरस गए बाटे हमार उन्हें देखे। साल भर के दिन बीत गए, लेकिन ई आज के दिना नाहीं बीते का आवत बाय। ये एक आध घंटवा, ये जेरा कहत बाय, कब आवे कब देख लेई उन्हें, जानिउ। अरे हमार बड़की जिज्जी, हम समझ सकित हन, हमरो सलोनी के पापा ऐसने आवत हइन ना, तो ऐसे अगोरत हन हमहू, ऐसने लागत है कब चला आवे, कब चला आवे। लेकिन ए जिज्जी, बड़े जने जब तक घर में रहत हैं, तो तोहार उनके पटत नहीं एको घड़ी। तुर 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 लड़तन रहत है। और जब बड़े जने चला जात हैं दूर, तो तू बहुत मोहात है जिज्जी। ऊ तो हर मर्द मेहरारू के ऊ बाटे हो, जब लगे रहत हैं तो झगड़ा बवाल होइबे करत है, केहू के ज्यादा तो केहू के कम। और जब दूर चला जात हैं तो मोह माया प्यार कुल बाढ़ जात है। तो वैसने बाटे हमरो। अब का करी हमहू, उन्हें का करे के लिए बोलित रहन, ये कमाए खाए के लिए ना, तबे तो बोलित रहन। और कोनो झगड़ा लड़ाई वस हमरे सब में थोड़ो होत रहा, जनबे करत हयू। जब हियाँ रहत रहिन तो इनके घरे उनके घरे जाए के खटिया तूरत रहिन, घूमत टहरत रहिन, तो नाही ठीक बाय ना ई कुल। ऐसे कब तक चलत? ऐसे अच्छा बम्बई दिल्ली रहत हइन तो दुई पैसा के मनई बाटे। ऊ तो सही कहत बाटी हमार जिज्जी, तो कब तक अइहें बड़े जने? बस 1 घंटा में अब्बे अइहें। थोड़े देर पहिले फोन किहे रहे, कहत रहे कि मलकिनिया तोहरे खातिर सरप्राइज लेके आवत बाटेन। वह हम सोचत रहेन कि का सरप्राइज होए सकत है जौन हमरे खातिर लेके आवत बाटे। कब्बो तो कोनो चीज हमरे खातिर लेके आइन नाही, आज सरप्राइज लेके आवत बाटे दादा, का होए सकत है ललका बहिनी? अरे हमारे जिज्जी, ई तो बहुत खुशी के बात बाटे कि बड़े जने तुहे इतना माने मोहाए लागे, तोरे ताई सरप्राइज लेके आवत बाटे। जब लेके अइहें तब देखियो का हुए। ऊ तो हइये है हो, बहुत मोहात हइन और फोने पे फोन, फोने पे फोन, दम पे दम, दम पे दम किहे हइन। का करत हयू, का करत हयू, हई करत हयू कि हऊ करत हयू, ई कई लिहू, ऊ कई लिहू, ऐसे पूछत हइन। बड़ा नीक लागत बाटे हो। जैसे लागत बाय कि अभइये अभइये हमरे सबके शादी भय बाटे, नया नया हमरे सबके जोड़ा हुए, जौन फोने पे दिन रात बतुआत रहत हइन। आज 2 दिन से तो बहुते ज्यादा बतुआत हइन। ई कुल सुन के बहुत अच्छा लाग हमार जिज्जी, तोहरो जिंदगिया में हमेशा खुशी आवे। हाँ, बहुत सताइन है बड़े जने तुहे, जब हियाँ रहत रहिन तब वह पुरवैया नगिनिया के पीछे परेशान रहत रहिन। आपन बम्बई दिल्ली चला गइन तो तुहू का माने मोहाए लागिन दादा, और दुई पैसा के मनइयो भी होई गइन। ई कुल देख के ना हमें बहुत अच्छा लागत बा जिज्जी। हाँ हो ललका बहिनी, तोहरो सबके मुँह के भाखा लागे, ऐसने वे हमेशा खुश रहें और हमहू का खुश रखें। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। हाँ झिनका, ये है अंगनवा मा, यहीं चली आओ। यह देखो ललका जिज्जी और बड़की जिज्जी यहीं बैठी बाटिन और हम पूरा घर हेरत हई। अरे तो का करे पूरा घर हेरे लागियो, पहिले अंगनवा में हेरे का रहा। नाही मालूम रहा ना कि तोहरे सब जनी यहीं बाटियो, ध्याने नाही भय कि पहिले जाए के अंगनवा में देखी। ए बड़की जिज्जी, हम हेरत रहन कि खाना पानी में का बनी, बताए देती तो बनाए लेतेन सौकेरे। अरे झिनका, हम तुमसे बोले वाली रहन, तोहर बड़कऊ आवत बाटे बम्बई से, तो आज उनके मन के खाना बनी, पूड़ी, कचौड़ी, खीर और का कहत हइन ओका, जौन उन्हें बहुते नीक लागत है, कोहड़ा के सब्जी और कटहरे के सब्जी, दोनों बनाए डालियो। और कटहरे के सब्जिया ना खूब बढ़िया चटक के बनाए दियो, ठीक है? अच्छा हमार बड़की जिज्जी, बड़े जने आवत हैं का? हाँ झिनका, तोहर बड़े जने आवत हइन, यही नाते तो कहत हई कि उनके मन के खाना बनाए दियो, जोने वे खाए के खुश होई जाएं। अरे तो बड़की जिज्जी, हमरे हाथ के खाए के थोड़ो खुश होइहें। अरे तुहका खुश करे के बाय तो अपना बनाए डालो उनके मन के खाना। तोहरे हाथ के खाना बड़े जने का नीक लागत है बड़की जिज्जी, हम बनावे के मारे नाही कहत हई, बड़े जने का खुश करे का कहत बाटिउ ना, वह बतिया पर कहत हई जिज्जी। वैसे हमहू लागे लपटियाई जाबे, जल्दी से बनाए लेबू। हाँ हमार बड़की जिज्जी, झिनका एकदम सही कहत बाटिन, तोरे हाथ का खाना बहुत बढ़िया लागत है, बड़े जने खइहें तो एकदम खुश होइ जइहें। अच्छा चलो ठीक बाटे, तो ललका झिनका दुनो जनी चलो लपटियाए जाओ, हम बैठ के बनाए लेई। जनबे करत ही हमार भारी शरीर बाटे, डोल डाल नाही पाइत हन, तो तोहरे लोग ना कई के दई देबू, हम बैठे बैठे बनाए लियब। ठीक बाटे हमार जिज्जी, तो चलो। 2.5 से 3 घंटा होइ गए, अबहीं तक आइन नाही। कहत रहिन कि 1 घंटा बाद आई जाब। कब से राह निहारित बाटेन हम इनके। केतना मेर मेर के पकवान बनाए हई, कुल ठंडाए उंडाए के पानी होइ जाए, टेस्टवे कुल खराब होइ जाई दादा। हम कही कि अब्बे 1 घंटा बाद आए जइहें, तुरंते बैठाए दियब, नहाए धोए के खाए लीहें, खुश होइ जइहें। लेकिन लागत बाय कुल हमार खेला बिगड़ जाई। ए हमारे जिज्जी, काहे का इतना परेशान होत बाटियो जिज्जी? गाड़ी घोड़ा हुए, देर सवेर तो हुआ करत है, अपने टाइम पे नाही कोनो चीज होत है जिज्जी। मोटकनो का देख के तो ऐसे लागत बा जैसे नोखे महीने ही के मर्द आवत बाटे, जौन इतना राह निहारत बाटिन। हाँ, चार लड़कन के माई होई गई, तोने पे इतना प्यार मोहब्बत जागा बा इनके। अरे तो अम्मा का भय, नए नवेले जोड़े के खाली प्यार मोहब्बत रहत है, पुरान चिरान के नाही रहत है, जोर मेर के बतुआत बाटियो दादा। अरे हमार बेटवा जब निकरा बा आवे खातिर तो अइबे करी ना, मार के जल्दी आन बाटियो, इतना मोहान हईन, जब घरे रहत है तो टुर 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 लड़ते रहत हईन, मांगी के बाद नोचे रहत हईन हमरे बेटवा के। अब नाही बाटे तो बड़ा मोह आवत बा इन्हें मोटकनों का। बूढ़ा का हमरे खाली मौका मिले के चाही, मौका मिला नाही कि लड़े का चालू होइ जातिन, जैसे मौका तलाश करत रहतिन लड़े के लिए। लेकिन लड़ब नाही, इतना खुशी के दिन बाटे, अउते होइहें हमरे झिनकू के बप्पा। झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। अरे लागत बाटे हमरे झिनकुआ के बप्पा आइ गइन। अरे आइ गइन रे ललकी झिनकी, तोहर बड़े जने। अरे झिनकुआ के बप्पा आइ गयो। ई कुल का देखत हई झिनकुआ के बप्पा? ई कैसन तू जयमाला वाला माला पहिने बाटे हो, हार वार, ई का हुई? और ई कौन छछुंदरी है जौन तोरे सथवा आए बाटे आए? ई कुल का देखत हई हम झिनकू के बप्पा? अरे मोटको, का इतना हड़बड़ान बाटियो दादा? हम बियाह कइके आवत बाटेन, बियाह। ई जौन तू छछुंदरो छछुंदरो कहत बाटियो ना, एकर गोड़वा के धोनो नाही बाटी तू, समझियो? ई हमार मेहरारू हुए मेहरारू, बियाह कइके आवत बाटेन हम। दूसर बियाह? हाँ, अब समझियो, दूसर बियाह हम कइली हन। देखो तोहार जेठान कितनी सुंदर बाटिन, ऐसे नीक बाटिन ना मोटकी से। ए ललका झिनका। अरे बड़े जने, ई छछुंदरी नाही, हमार बड़की जीजी लाखों करोड़ों में नीक हईन ओसे। और ई कुल का तू कइली हो बड़े जने, ई उमरिया में? अपन उमर के तो लिहाज करे होते हो, आए? लड़के बच्चे आगे चल के का सीखिहें? जा बड़े जने, बड़की जीजी के साथे इतना बड़ा धोखाधड़ी किहो है, ई उम्मीद नाही रहा आपसे। अरे मोरी माई, मोरे दादा हो, ई कुल का हम देखत हई रे ददई? ई उमरिया में यह कुल देखे का बाकी रहि गए। हे भगवान, हमें उठाए लियो, हमें उठाए लियो, अब नाही हमसे बर्दाश्त होई, नाही देखी जाई हमसे रे दादा। ज्यादा नौटंकी मोटको हमसे करो ना, जाए के आरती के थाली वाली लइके आओ और हमरे दोनों परानी के आरती उतार के हमरे कमरा तक लइके चलो। का कहत बाटे? आरती उतारी? आरती वारती तोरे सबके नाही। अब बेलना चौका चप्पल जूता से तोरे दोनों जने के आरती उतारब हम। कमरा में जइहें, कमरा में नाही, अबे होदिया में लइ जाब ना, तोरे दोनों जने के मुड़िया वही में डाल दियब डाल, समझे कि नाही? जौने हाथे गोड़े इन्हें लइके आए बाटे चुड़ैलिया का, वही हाथे गोड़े लइके चला जाओ, जा छोड़ के आओ। तोहर यही में भलाई बाटे झिनकू के बप्पा, एका जान लिहो। सही कहत रहे हो जानू, तोहर ई जौन मोटकी मेहररुआ बाटे, बड़ी साँड़ बाय साँड़, मोट के मोट तो हइये बाटिन, साँड़ यस और चिल्लात कैसे बाटिन, सरवन खान। ए गोरहर को बंदरियो, हमरे बड़की जीजी का साँड़ बोलत बाटी हो, आए? दूसरे के मर्दे का फांस लिहू, घर उजाड़ दिहू, और आए बाटी बतुआए, आए? ए सासू अम्मा, काहे नाही बोलत बाटी कुछु? काहे बैठी बाटी दादा ऐसे? अपने बेटवा का समझाओ कि हमरे सौतनिया का लई जाई के छोड़ आवे। हाँ, जहाँ से लइके आए बाटे, छोड़ के आवे। का हम बोली मोटकनो, ई जौन हमार बेटवा किहिस है ना, तोहरे नाते किहिस है, तोहरे नाते। आज ओका सुख दिहे होतिउ ना, लड़तिउ बसतिउ ना, तो आज उ दूसर मेहरारू ना लइके आवत। तोहरे वजह से लइके आए है। तो हम का बोली? हम कुछ न बोलब। जौन हमार बेटवा किहिस है ना, बहुत बढ़िया किहिस है। अरे अम्मा, ई का बोलत बाटी तू? मने इन्हें हम बोलत रहेन, डांटत रहेन, तो इनके भलाई के लिए बोलत रहेन, डांटत रहेन। आज दुई पैसा के जौन मनई भए बाटिन ना, जौन अपने पैर पे खड़ा हइन ना, मजाक वजाक हुए, ई कुल जौन है ना, कुल सच हुए सच। हम दूसर बियाह कइके आवत हई और वही के साथे रहब अब। अरे मोरी मइया, अरे मोरे दादा हो, मरि गएन हम। अरे हमार बड़की जिज्जी, अरे राम रे राम, ई तो मोटकी गिर गे, बेहोश होइ गे हो, अब का होई? अरे मोनिसा, तू काहे टेंशन लियत बाटिउ दादा? ई कुल नौटंकी हुए नौटंकी, दिखावा हुए दिखावा। तो ओकरे दिखावा मा हम थोड़े ना आइबे। तू टेंशन ना लियो, उ काव है ना, तुहे हम लइके चली थन, तोहर गोड़ पिराए लाग होए ना खड़े खड़े, अंदर लइके चली थन तुहे, जोने तू आराम करो। हम अम्मा से कही थन कि आरती वारती उतार दिए हमरे दूनो जने के और लइके चलें। जा बड़े जने जा, तुहे चुल्लू भर पानी में डूब के मरि जाए के चाही, मरि। अइसने मर्दे का ना एक बोरसी आगि धइ दियो, जरि के सुलुक के राखी होइ जाए राखी, लेकिन अइसन मर्द ना रहे। हो देखो, हमार बड़की जिज्जी मारे टेंशन से बेहोश होइके गिरि गइन और ये कहत हइन नौटंकी करत बाटिन नौटंकी, नदिया के गाड़ू। अरे झिनका, तू केका बोलत बाटिउ दादा, उन्हें कउनो फरक वरक नाहीं पड़ी। हियाँ रहत रहे तो बड़की जिज्जी का उलुआए रहिन, अब बम्बई दिल्ली गइन तो हुआँ से बियाहे कइके चला आइन। इनके अदतिये वैसने बाटे, अदतिये। इनके ओथियो पर न पड़। चल बड़की दीदी का लइके चला जाए डॉक्टर के लगे, नाहीं तो बंगलिया डॉक्टर का बुलावा जाए, बड़की जिज्जी का होश मा लइके आवा जाए। लइ जा बड़की जिज्जी का अपने, बड़की जिज्जी का चमची बाटिउ सब है। हमें और हमरे नइकी मेहरारू का अगर कुछ बोलबू ना तोहरे दूनो जनी तो ठीक नाहीं बाटे। एका जान लिहू, घर से भगा दिया तोहरे दूनो जनी का। अरे बेटवा, तू टेंशन ना लियो, इन्हन के मुँहे ना लागो दादा, इन्हन ना बजिन्ना हुए बजिन्ना, अइसने बात के बटंगर करत हइन। हम आवत हन आरती के थाली वाली लइके और अपने नइकी दुल्हनिया का पर्छ वर्छ के लइके चली थन अंदर, तू टेंशन लिहो भर ना। हम बहुत खुश हई, बहुते ज्यादा। अइसन सुंदर के दुल्हन जौन लइके आए बाटे हो, देखो केतनी सुंदर, केतनी गोरहर, मोटकी से तो बहुते नीक बाटे। हाँ माई, सुंदर बा, नीक बा, तब्बे तो बियाहवा कइके लइके आयन है। माई रे, तोहरे ही नइकी पतोहिया के गोड़ ओड़ पिराए लाग होई खड़े खड़े। जल्दी से लइके आओ आरती के थाली, आरती उतार के लइके चलो एका अंदर। हाँ, हाँ बेटवा, लइके आवत हई हम। बड़की जिज्जी। ए बुढ़िया, का खड़ी होइके निहारत बाटिउ हमका? हमार मनसेधू कहिन ना तूसे कि जाओ जल्दी से आरती वारती के थाली लइके आओ, हमार आरती वारती उतारो और लइके चलो घर मा। हमार गोड़वा खड़े खड़े पिरात बाटे। अरे दादा रे दादा, अबहीं ये डोला पे से उतरी नाहीं कि हमसे देखो कैसे बोलत बाटिन दादा। हाय रे मोरी मइया, हमार मोटकी पतोहिया आज तक कब्बो हमसे यही मेर नाहीं बोलिस। और इनका देखो, आइस बूढ़ा मजा, जे भइया इनके ई हाल बाटे दादा, तो बदिया में तोरे साथे काव करिहें, सोच लियो बूढ़ा। ए बूढ़ा, करिखा लगाए लियो, फिर ना मिले यस पतुआ। ए बूढ़ा, करिखा लगाए लियो, फिर ना मिले यस पतुआ। भइया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।